बेटा, चाय पिलाता हूँ तुम्हें। अरे, गर्मिया में कहाँ चाय पीबा, तो ठंडा में पियाई। नहीं, चाय पिलाते हैं, चलो। अरे यार, इतनी गर्मी तपत, तू यार चाय पीबे? गर्मी कुछ नहीं, चलो चाय, गर्मी में चाय ही अच्छी होती है, चलो। ठंडा पिया यार। चाय, चाय। हम तो तोहे कहा बढ़िया गर्मी बाटे, चाहे तोहे ठंडा पिया, लस्सी उस्सी बढ़िया यार। बेटा, चाय, गर्मी में चाय ही अच्छी होती है। भाई, दो चाय लाओ। अब इतनी गर्मी में तोहका ठंडा पिए के तो चाय पिए। नहीं समझ रहे हो, चाय की नशा ही अलग होती है। चाय पियो। अच्छा। तू ना सुधरबा। पियो चाय पहले, फिर देखो। कितना धूप, चाय पिए, चाय। कितना धूप बा, देखा था कितनी गर्मी बा। अरे चाय लो। ई आग पीबा बतावा, आग बरसत बा, ही आग हम तू आग पियत है। बेटा, आग से आग बुझेगी दिल की, मुझे यह आग ही पीने दो आज। पिया आग जौन है। पियो, पियो। ये चाय नहीं, चाहत है, दिल की यही राहत है। नुकसान कई दे ना। अच्छा नहीं। करेजो ओरेजो जलाई दे तोहार, बतावा, ही गर्मिया में तू मरत है। पहले चाय तो पी के देखो। चाय, गर्मी में आदमी कहता है ना, आग आग को जलाता है, लोहा लोहे को काटता है, जहर जहर को ही मारता है। तो गर्मी जो है ना, गर्म है मौसम, चाय जब पियोगे ना, नई ताजगी दिल को मिलेगी। पियो बेटा चाय। ये चाय पियो। पियाओ, चाय, चाय। चला, आज तोहरे उठा चाय पी लिया जाए। एक नंबर चाय है। कैसी लगी चाय? आहा, चाय तो यार एक नंबर है लेकिन। चाय नहीं, चाहत है। जब दिल से चाहत होगी तो चाय भी अच्छी होगी। नहीं भाई, गर्मी तो बा, लेकिन चाय बड़ी एक नंबर है। क्या चाय है! बहुत बढ़िया, मजा आ वास्तव में दुकानदार एक नंबर चाय बनाए हैं। दुकानदार, इसमें क्या क्या डाले हो? अरे, इसमें डाला हूँ, अदरक डाला हूँ, लहसुन डाला हूँ, प्याज डाला हूँ भैया, केसर डाला हूँ, बादाम डाला हूँ। देखा? इलायची डाला हूँ। लगता है जो चाय पत्ती आप डाले हो, आसाम का यूज करते हो। आसाम से लाया हूँ, तुम्हारे लोग के लिए ही लाया हूँ भाई, ताकि ग्राहक हमारे यहाँ एक बार जो पी ले, वो दोबारा बार बार आए भाग भाग के। देखो। नहीं भाई, चाय में तो दम बा। ये ताजगी ठंडा मिलता, बोलो चलो ठंडा पी लो। अरे, वो तो जलन होता है पीने के बाद। अब इनको कौन समझाए, बच्चे हैं। अब उनका दुकान चलाए, वो तो बोलबे करनी चाहिए। दुकान नहीं, सच्चाई बोल रहे हो।